पता नाई कौन मेर का ऐसी इलाका होइगा, एक ठो तो कोनो साधन दिखाई नाई परत है। 3 किलोमीटर से पैदल चलत चलत मरा जाइत है साला। अरे तू कहाँ रहे हो फुफ्फा? अरे बिलान दास, कहाँ रहे हो भैया? अरे जस्ट अब्बे यहाँ उतरबे किहन है। हाँ। लुधियाना से लौटा हन ना कमाई के। अच्छा। अब बताओ, चलत चलत देखत हो एकदम पसीने पसीना होइ गए। अब एक साधन ना यह रोडे मिलत है, ना कौनो बस चले। असल बात अटउए चलत है, तो आज नाई देखात है, पता नहीं का वजह है। अब पता नहीं कौन वजह है भाई, वह तो हमहू सोचित है। तब अब निकर जा, निकर जा, पैदल निकर जा। नहीं। हाँ? आओ चली घरे तब। अब घरे ना आए, जाब लेट हुआ था, अरे निकर। भैया, चलो नहाए धोए लो, मने बगलिए घर है, तब तू जाबो। अबहीं 2 घंटा लागी पैदल, केतना टाइम लागी? नहीं, नहीं, सर सामान लेहन, अब घरे पहुँच जाई अपने, तब फिर सुबेरे आई। सामान कोई खाई ली तोहार? नहीं, सुबेरवा कर चलाई ना। अरे बाप, अरे चलो नहाओ धो। अब जा बताई तो गुआ तोहरे डटिहैं हम्मै। हाँ। हाँ, कि मने कैसे नहीं लाए हो, कब चला गवा घरे। हाँ, इहो बतिया सही है। बैठो चली। तब चलो, लेकिन अब्बे नहाए वहाए बस छोड़ दियो हम्मै, हाँ? अरे, है दुनिया चला जाओ, चाहे सुबेरे चला जाओ, घर ना आई तोहार हुए बौराहू। चलो, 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 चलो। हाँ, चलो नहाओ खाओ, तो वहीं सुबेरे चला जाओ। बहुत थक गए फुफ्फा, का बताई। चलो नहा लियो। हाँ। और खटिया बिछाई दी। ना, नहाब ना। और आराम से सो। नहाबे ना। काहे ना नहाबो? असल में हमें दूसरे घरे नहात नाई ठीक लागत। अब जाब घरे नहाब, अब सिर्फ हम ई बता बिलान दसवा, तै छोट रहे तब्बो सारे एक एक हफ्ता नाई नहात रहे, तो आदत नाई छूटा रे। वो बतिया नाई है। हाँ। जैसे जुरता आयन है, गर्मी लाग रहा, चलेन है, अब्बे नहाई लेब, सर्दी जुकाम पकड़ अरे ले। तो समझाई लियो तब नहाओ। हाँ, तो समझाई लेबे, नहाई लेब, ओकरे बाद संझा के हम निकल जाब घरे। संझा के नाई जाए के है। हाँ। सुबेरे जाए के है। सुबेरे? हाँ। अच्छा, जब जतरा कहत हो, हाँ। तब रुकी जाई। कितना दिन पर आए हो? पिल्ला भरे रहा तब आयो रहा। वाह। 10 बजे निकल के फुफा लोने में जाए। हाँ, सही कहत हो। वो जब बड़ा रहा तो वो लुलु लुलु खिलाए ना तू है। वो कहियो घटाया हो? कहाँ ही घरा? तब कहूँ मर गई। चलो। बैठो। ए दीदी बैठी ही हो। हाँ, तब। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ई कैसे आज यहाँ? कैसे यहाँ? हाँ। अबहीं परदेस से आवत हैं। अच्छा। रस्तवा मिल गए, तो हम कहन ऐसन है, अब देर होत है, ना जाओ, और चलो घरे। नहीं, ठीक हो। हाँ। पैदल कहाँ जाते हुए? तब। तब। अरे, बताई? हाँ। बतासा नगर उतरन। हाँ। वहीं से हेरत हेरत 3 किलोमीटर बताओ, टंकी के लगे तोहे मिलन। चलत चलत गोड़ा ओड़ा में छाला पर गए। अरे, तब वो पक्की हुआ पे यहाँ चलो, कोई दिक्कत नहीं होता है। कहाँ गई हुआ है बुआ? कहाँ गई मतलब? बुआ बहनिया मामा यहाँ गई। तो हमार गोड़वा के धोई? हम आवर रहे तो हमार गोड़ धोवर रहे। पहले भैया। अरे, तो गोबड़ा जवान हो गए हो। बैठे, हम खेलब भैया गोदी में, हमें खिलाओ। अरे। खिलाओ। खेला का थोड़ी भैया, अब बड़ा हो गया। वो जाम आवा खिलावे तू है। हम भैया छोट रहे हो, आए रहे तो आवत रहे। इतना चिमिल्ला है ना कि बिल्कुल तंग कर डारत है साहब। ए भैया, चश्मा देखी भैया। टूट जाई बाबू, टूट जाई। दे, हल्का सा, हल्का सा। देखो तो हमरे कर लागत है हो। हे, ये हीरो देखा तू, बबरा फिट है रे। हाँ, मस्त लागत। अरे, बहुत बढ़िया लाग भैया। नीक लागत। हाँ, नीक लागत है। ला भैया, ले लिया, टूट जाई। नहीं। रहा दियो ना। ना, टूट जाई। अरे भैया, या भाई, तोहार भाई नहीं हुए? अब भाई तो होबे करे। तब कोई ना खातिर का बवाल किया हो? असल में 45 से के लिहन हरिबेन के हुए, कंपनियां बहुत हार्ड है ना। ई घड़िया कौन कंपनी है? हाँ? गोबरे, देखो ई। देखिए भैया। ना, कौनो कंपनी ना, लोकल हो बाबू। अरे भैया। नाही, वो सब नाही। अरे भैया, मान। बुआ कहाँ गई है ना? गए मामा खें निकर गई तब है ना। मामा यहाँ गए। तब ई बताओ, का करे जाए दियो मामा खें? जो रतिया पी के मारे रहा ही, भाग गई इनको साय कर। बताओ ना। का हो, का कुछ मारे वाला बात? नहीं, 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 कुछ हाँ। रतिया मूस मारे ना पप्पा। मूस? हाँ। वो घर में कूदा करे, कूदा करे, ना मूस बिलार नाई मारा जाते, घर के लक्ष्मी हुआ है। तब का करी? हाँ। हाँ। अनघड़े कूद पड़ रहा। जैसे सो। हाँ। जैसे कुछ दे आवे पियल दे बगलिए। अच्छा, तो एक काम करो। 20 लाख बस हम कहन, सुनो। फुफ्फा बहुत हमरे जैसे एक बैग और दे भैया, दे आओ, कुछ छुए ना सामान धरा है, बस टूट टाट जाए, जाओ दे आओ। हाँ। खाए पिया रहा है। हाँ, है, अब हे ना खोलो बाबू। घरा में निकाल के, हाँ? घरा में सामान निकाल के खाए लियो। का बात है? कपड़ा वपड़ा निकाल। बस, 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 बस। देखो भैया, आराम से छुआ, मैं बहुत वो सामान रखा है ना, टूट जाई शीशा का। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। शीशा का हो? गिफ्ट उफ्ट लाए रहे। अच्छा, अच्छा। सदिया तय तो होई गवा है। सदिया तो होई गवा भैया। तय होई गवा हो, देखो तू जानी नहीं पाई हो। अच्छा। वो है आयन है हम। तब तो आए है ना भैया, उते आए। अब यह जाई, दिन उन धई जाए। तो पनिया मंगाई पी लियो। अब पनिया भाई रुक के पीबे, हम वो लेके थोड़ा आराम कर ली। अच्छा, हाँ, कर लो, कर लो। वो ले जाओ भैया। तो जाओ खाना पानी बनाई दो। हाँ, जाओ। हाँ, जाओ। तू निधर के सो, हम जाई थे। ठीक है, ठीक। हाँ, हम जाई थे, नहीं परिवा बांध दी। बांध दियो। हाँ। ए, नीक तो लागित है चश्मा में यहाँ। का करत हो हियाँ बैठा? यहाँ देखत है, नीक लागित है। उहे ठो एनक पाई गयो, बस मार उतमादा हो। चूतिया साले के लाई होई गई पैसा का तोहरे। का भवा? घड़िया ले लियो कौनो मेर के सार, महंग देखात है। अब वही कहे होते तो छोड़ न लिया जाए जबरदस्ती। और गोबरे एक बात और है। हाँ। बहुत ढेर दिन पर आवा है, 3 साल पर कमाई के। हाँ। हाँ, माल होई ज्यादा। अच्छा। हाँ। और ऐसा जवन मेर कहब, जवन मेर तू किहो। हाँ। ठीक है? हाँ। तब बताई। ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ। वल्ला सोवत है। हाँ। अब जाओ घड़िया चुप्पे खोल लियो। हाँ। और जब जागी, तब कही घड़िया ना है फुफ्फा। हाँ। तब कही देब सारे चोर उधियान है, कौनो खोल ले गए होई। बस, हाँ। बस, बस। जाई था, जा, जाई था। जल्दी जा सारे। हाँ, ठीक। निकाल ले चुप्पे से। सार मार देहे झापड़। तो बड़ा लेट होइ गवा भाई, कई बज गवा? हाँ? घड़िया का भाई हमार? भाई लगाए को अल्लाह रहन। का भैया? अरे ऐसे क्यों आए वाए रहा? नाहीं तो, ऐसे के आई? तो घड़िया हमार कौनो निकाल ले गए, स्मार्ट वॉच रहा, 12,000 के लिए ना। अच्छा, हाँ। जौन दिखावत रहो वही दिन में? हाँ, भैया पहिर के जस्ट वल्ले ना, हाँ। पता नहीं भैया, हम तो ना आए आए रहा। का भाई? घड़िया भैया कौनो निकाल लिए से। घड़िया? सब अभी वल्ला रहन, घड़िया लगा के वल्ला ना आए रहन, घड़िया है ये ना है। ये इसके हम ना जाए तो दिने में आके ले जाई। अरे दिने में लूटा था तो मने घड़िया खोले में कौन दिया है? के लूटत है हो? चोरवा भैया, बहुत जोर ध्यान है हमरे यार। अरे यार, तो घड़ी चोराई है। अरे, कंते घर बनाए हन, दिना भर बैठ के रखाइत है हम, हम नाई तो गोबरे पूछो, छगड़ी बधैया नाई बचे पावत है। छोटका बधिया बधिया पकड़ ले गए। हाँ भैया, ले गए है एक मिला। हाँ। अभी नाई पता चला कौन पकड़ी। अंडू रहा हो? हाँ? अंडू रहा? अंडू नाई रहा। हाँ। खसी रहा। ना अंडू हो तो के जाने लइके वो तो अंडू आवे का। बे, भले मनई उ काट खाए ले हैं जंगलों में रहत है चोरवे ना। अभी हमार घड़िया 12,000 के रहा। एक बोरा गोहूँ है गायब होई गए। भुसवा में से? हाँ। उहो ले गए चोर। नाई बचे दे हैं कुछ। आखिर में अब बताओ। महिया आक लिहे जात है इनकुल। कल हिया निकारे ना के पिसाई लिया बे। इनसे कहन लाए घर मा धइ लियो, वही मोहरा घरा रहा उठाए लेके वो। अरे तो वहू बड़ी एक बार आई गए यार। तो 200-300 के, 400 के, 500 के, अरे 12,000 के घड़िया रहा, अभी कमन मेर हमार मिली। तो अब का करबो? घड़िया गायब होइ गए? जान दे दी हम कि गोबरा दे दिए? के दे दिए जान? दे दी, दे दी, लाओ हसुआ कहाँ? ना। साले एक काम करो। घड़ी घंटा कर। एक काम करो ना, हाँ? अब चलिए FIR करावा जाए। कहाँ है FIR? अरे बाबू, थाना बहुत दूर है, अब पैदल। केकरे नाव करिए हो? तब अज्ञात मा। अज्ञात मा? छानबीन होए तो के जाने पकड़ जाए क्यों? जाओ भाई, मने कहाँ छानबीन तोहरे घड़ी खातिर पुलिस दौड़ी है भाई? अच्छा, ये बताओ, हियन नियम तो ना जानते हो, 3 साल तो हुआ घर में रहे हो, वो सब अज्ञात वाला नियम बदल गया है। हाँ। अज्ञात मा नाहीं लिखा जाता अब। होका कुल छोड़ो भैया, और जाओ तू खाना खाई लियो, कब से बनाया गोरा थी, सराय जे हाँ भैया, खत्म हो जाए। खाई लो, कब से गोरी बा। हाँ, जाओ। चलो। का एमा हला है चप्पल और? कोनो अचार, अचार दे देहु बढ़िया से। चप्पल बड़ा फिट देखात है गोबरा। गुच्ची गुच्चा कुछ लिखा रहा वही मा। हाँ, गुच्ची कंपनी क होई। हाँ। हाँ। तब का कहत हो? का कहित है? हाँ। मने साले हम खाली ऐसे आँख के इशारा दिया तो घरी घरी बताई ना, ऐसे आँख के इशारा दी, तू आँखी में चिका जाते, काढ़ लावा करो। हाँ। तो का करी, जाई? जाओ, पटते ले आओ, खाना खाए, मस्त है। ठीक, ठीक। जाओ, जाओ, जल्दी करो। यह ले, हाँ, यार। हाँ, हाँ। तो एक काम करो। हाँ। जहाँ गोहुआ नाहीं धरा है। अब देखो, अब हुआ था सार। देखा रहन गुलगुल है। हाँ, तब गुलगुल बाद में देखो, जब चला जाए तब। जहाँ गोहुआ नाहीं धरा है, हाँ। भुसवा मइहाँ, वही गोहुआ के बगलिया धई के, हाँ। और ऊपर भूसा चढ़ाई दिहो। और ऐनकवा कहाँ धरे हो? ऐनकवा लुकवायन। कहाँ धरे हो? अबे जब हम धरे हैं। अरे बाप, अब्बे आवे तू अबे दिया, तो कहाँ ऐनक हमार दियो तब नाहीं देख परी? लुकवाई दी थे। पेटी में धरो। हाँ, ठीक। और घड़िया कहाँ धरे? घड़िया लुकवायन। कहाँ? तोहरे महा चोर जेबिया म। अरे दादा गोबरे, हम हाथ हमार ना उठाए, दांत टूट जाए जुड़ता है। पेटी में धई के ताला भर दियो। हाँ। हाँ, जो मझिलकी पेटिया नाहीं, हाँ। वही धई के ताला भर दियो। और ओका अगर देखियो के तो कह दे चीज बरंदर आ। जाओ भाई, जाओ जल्दी। बहुत बढ़िया बैगन के। हाँ? चप्पलवा का भवा धरा रहा? अच्छा, फुफ्फा लइ गए होइहैं। खाए भैया? हाँ, खायन फुफ्फा। अच्छा। चप्पलवा पहिरी आए हो? के? तुही। हम तो चप्पल का करे पहिरे, बूढ़ो बने करी हम। याद है अपन फिट चप्पल पहिरी थे भैया। चप्पलवा वह दुआरिया पे यहाँ रखा रहा, भीतरा जात रहन तब निकाल दिया ना। हाँ। लौट के आन देखन तो वैसे है ही नाहीं है। ओ तो पिल्ला लइगा भैया। अरे गुच्ची कंपनी के रहा, 5000। अब गुच्ची हो चाहे गुच्चा हो, लइगा पिल्ला। पिल्ला का जाने गुच्ची गुच्चा। तो कवन पिल्ला लइगा? हम तो तब से आए को पिल्ला देखबे नहीं। हमरे यहाँ कुकुर बहुत हरामी है। कौन कुकुर लइगा? हम चलो हेर के मारब सार तू डारब। दुई तीन जोड़ी हमार लइके ऐसे गायब हो जाता। तो पिल्लवा केकरे घर का हुआ है? हाँ? केकरे घर? पिल्लवा क्यों मेरे घर का रहा? तो कहाँ गवा, चली हेरा जाए? अब वो क्या जानी कहाँ गवा, ले जाई, काट कूट बहाई दी, तब लौटी सार हरामी है। अरे बहिनी, खनवा दियो खाए कान बहिरवा देखे चप्पलवा ही ना है, 6000 के रहा। पता नहीं का, वह कुकुरा ले गए हुई। हाँ, वो कुकुरा कितना हरामी है। हाँ? था, हमरो कई जोड़ उठा ले। या कई, कहीं के जोड़ उठा लेके, हमार उठा लेके, गोबर उठा लेके। एक से एक आफत आए, खाज परत है बिगाड़ू कुत्ता। का भे, काहे तरह चिघर के रोवत है? पिल्ला कौनो ले आए गवा? हाँ? पिल्ला। हम तो का है? बुआ माई नहीं चलती लेके आई नहीं के बस सब गुस्सा लागे इनके ऊपर। आखिर में पिल्लवा का भाई, कुछ मसला बताओ होके क्लियर शुरू से। मसला यार है, देखे नहीं इनके चप्पला दतम पकड़े भाग रहा, बस कौनो भाई गोल कह दे। पिल्लवा पकड़ ले गए? हाँ। हाय रे बाप। आफत फाट पड़ा यार। अरे यार, तोहरे तो पिल्ला कहते मारा जात हो, हमार 6000 का चप्पल चला के फुफ्फा का बात नहीं करत हो। अरे, बहुत लड़के के तकलीफ है, मेरे बिलांदा सब, हम का बताई यार, हमरे आँख में आंसू आवत है। एक बात करो, एक काम करो, हे दीदी, देख, ये ले, हम निकली चली। अरे भैया, बैठो। अरे रुको, सुनो। 2500 का माल लावे। अरे रुको भाई, दवाई थे तुम्हें पैसा। चलो, पिल्ला दो चार। दियो। भैया, का? दे दियो का 2500 रुपया पिल्ला ले आवे तो। 2500? हाँ, उ जी ना पाए बगैर पिल्ला। अरे यार, पिल्ली पिल्ला कहते हम जाई थे, हमारे परसों हमार दिखाई सुनाई, हमें अरे बहुत भैया, बड़वा पूत है, कहूँ मर गया तो बिगाड़ुआ मर जाइए। हम ना रुकब। हैं? हमें घरे जाए दो फुफ्फा, हम ना रुकब, बहुत होइ गवा। अरे, अरे नहीं। जाओ ना भाई। हमरी चाहे बात ना है, जाई थे हमें तैयारी करे खाए, तोरे सबका काल परसों वो खाए कि वैसे हम बलाई लेब अपने महारो। देखो, भड़को ना और ना जाओ, तू पैसा भले ना दियो। हाँ। हाँ, मगर आज हम जाए ना देबे तुम्हें। तो हम एक बात यहो बताई दी था, रुकी था। हाँ। लेकिन हम पछला हरवे 4 बजे हाँ, हम चला जाब, ठीक है, रुकब ना है। चला जाओ 4 बजे। हाँ। हे गोबरे, एक काम करो। हाँ। पिल्ला का पैसा हम तुम्हें कौनो मेर के लाए के दिया दीत है। हाँ। ठीक है? और तू 4-6 रोज बाद जायो और अपन ले आए। ठीक है? हाँ, ठीक है, तो हम इनके घरे जाबे, वहाँ लेके अइबे। केकरे घरे? यानी कि घरे। भैया के। हमरे घरे का पिल्ला धरा है हो? अब क्या नहीं हुआ ना बियान हुआ, जैसे हम नाई चाही। हाँ। हाँ, उहे लेबे हम 2500 वाला। हुआ से। हे फुफ्फा, हम चलित है ना, वो देर हो जाई सुबेरवा। का बताई यार? एकदम लौलियान है, जैसे खाना पानी मिलते नहीं तुम्हें भैया। तुम्हें कौनो चीज का तकलीफ है सी? नहीं, हाँ? बस तकलीफ ना, मने घड़िया हमार ना मिला, भिया रुका हन कुल अंचक पंचा भाई हुआ देखा है भाई, सर सामान हमें हुआ खरीदे का है। ये बताओ, तोहार घड़ी हम चोराई धैली हन कि हमार लड़का चोराई धैली? नहीं। कोई चोरावा? अब फिर वह बात करत हम चोरावे कही था। जब चोर ध्यान है, ये बोरा को उठा लेंगे, तब का करी भैया, हम कहाँ जाए जान दे दी? भैया, हमार दिमाग, हम अब चोर का जाने नात बात गोबरे हो। तब और का? कौन पता की नात बात? फुफ्फा हो। हैं? हमें तनी रिलैक्स हो लिए दो, हमार दिमाग खराब है, और हम सुबह उठ के चला जा। नहीं, लेट जाओ भैया, ठीक है सो जाओ। भैया, लेट। सुता रे, फैला रे, ऊपर सुता रे। तब बगल होबो तब तो। हम जाते बर्तन धो। हाँ, हाँ, जाओ, जाओ। बगल हो। रुको भाई, चलो हो गोबरे, आओ चली, चलो। आए हो, इसी वल्ला हो, ई नाई जाए पूछे के हमसे कि फिर कौनो काम करे के कि नाई करे के? तब तू कह रहा ऐसे इशारा करब, बस जान जाओ तो। ऐसे, ऐसा, आइबा तब तो इशारा करब कि वहीं से इशारा कर दी? कब? ये आने बतावे। हाँ। क्यों भड़का रहा? हाँ। रुकी नाई, पछला रोड के चला जाई कौनो मेर के, तो आज इन कुल काम फिट कइ लेक है। हाँ, और पिल्ला उल्ला कहे नाई दी, तू आपन कला बनाओ कौनो मेर। हाँ। कि बप्पा हे, यही वरिया बहुत बुरा पिरात है, फाटा जात है, मरा जाइत है। हाँ। या यही किटनिया कोरिया पकड़ के, कहाँ रहते किटनिया रे? ऐसी रहत ऐसी रहत है, तब यह पकड़े रहो, तू छोड़ो ना। हाँ। और ऐसा कारण कह के रोयो ई, हाँ। हाँ, कि हमहू रोई तनी भर। हाँ। हाँ। और पैसा लिहा है, जेबिया में धरे है, देखे ना तो बहनों हथवा पर गिर है। हाँ। गड्डिये धरे है। और ले लियो कोनो में जाल विद्या कह के। हाँ। आहो करे बाद में तब फिर बताई थे। बात, बात, बात। हाँ, चली थे हम, तू आओ, आए? ठीक, ठीक। हाँ। भैया बिलानदास। आइ गे सार, चलो, आइ गे। अरे, आइ गे। हाँ? हाथ तोहार भला हुआ, बहुत सही। हाँ। तो पकड़ा था रे, गोबरा हमार मर जाई भैया। हाँ? गोबरा मर जाई। आओ, चलिए, का भवा? अरे, चलो, वहीं तब देखो, आओ, आओ, आओ। अरे बाप। एक ठो बड़वा पूत रहा लागत है, वो मर जाई। कहाँ पिरात है भैया? ए, पिरात है बप्पा, बहुत तेज है। बप्पा, हम जान कितनी डैमेज होई गए भैया। कितनी डैमेज होई गए? गैस बनाए हुए। अब लग जाता, हाँ? बहुत तेज पिरात है। अरे, गैस बनाए हुए ना, ला, पेटवा दबा दी। ए भैया, रुक जा, तो बुलाई ना। और नहीं चली, हे बिलानदास, एक काम करो भैया। अरे, अब गोबरा के हम जाना आखिरी चलत है। ए, यही किडनी एक लगा। अरे, हवा में यार, फंसा हुआ है। अरे, छोड़ ना। बिलानदास, हाथ जोड़ ले भैया। अब अगर मर जाए तो हम मर जाब, हम नहीं बचब। ये अरे दादा, हे बिलानदास। और लेके चलो यार। पैसवा नहीं है, का करी भाई, हम कहाँ जाई? जान दे आपका। हाँ? दम गुजर जाता है। ना भैया गोबरे, तू ना मरो पुतवा हमार, ना हम कैसे रहा बच्चा तोहरे बिना। भाई, एक कपड़ा मुँह देख ले उनके। हे बिलानदास, कुछ पैसा धरे हो तो जो बच्चा। पैसा? हाँ। हम पैसा, पैसा फुफ्फा है। अरे दादा, अरे बिलानदास, तू कुल पहाड़ा ना बताओ भैया। लो पैसा। अरे भैया, बाद में बताओ, हम खेत बेच रहे हैं। एंगेजमेंटवा। अरे एंगेजमेंटवा छोड़ो। हाँ, अबही करवाई। लाओ, तू निकालो चट दे भैया। कितना तक लाग जाए? अरे दियो जो धरे हो, 50,000, 60,000 दियो। अब ओका ले जाए के हम हिला के भर्ती कराई। अरे बाप, का बताई हाल। हेलो, 50,000 है। हाँ, ठीक है। चलो, सथवा हम लिहा चली। नहीं, तू का करे साथे जाबो, तू सो, हे बहनी, हाँ? ले जाओ ना तुम, और खटिया बिछा दो। नहीं, इस कहाँ ठिकाना? अरे दादा। हम चलबै। रुक जाओ, ऐसे मत करो, भले ही चले पर इलाज कर, रुका रहो भैया। हम ले ना जाब, तब का करी? गए, गए, गए। हेलो, पैसा तो धइ लियो ना? धइ। अपने खाता में जमा के आओ, जाओ। ठीक, ठीक। जाओ तो भाग। पता नहीं का जनी कौन हाल होई हमरे भैवा कहिया, पता नहीं मरत होई कि जियत होई। नहीं, नहीं, ठिकाए जे पैसा दे दिया ना। हमें बड़ा टेंशन होत बाटे। नहीं, नहीं, ठिकाए जे बहिनी, तू टेंशन ना लियो, ठिकाए जे, अबे आवत हुई ठिकाए जे। यक्के भाई बा हमरे भैया। आय? यक्के भाई है। वो तो हम जानते हैं, यक्के फुफ्फा यक्के करबे कि इकलौती तू ही हो, इकलौती। अरे भैया। अरे, बिल्कुल फिट होइगा, चंगा मंगा होइगा, देखो गोड़े चल के आवा अपने। तई कहाँ लेके भागे हो कि जुरते लौट आयो? अरे, हमरे यहाँ जने अस्पताल डाले हैं। हाँ। हाँ। तो उन्हीं के यहाँ ले गए, 50,000 में एक सुई लगाई नहीं। इहे 5 रुपया दिए नहीं पान खाए का हमें, बस। 50,000 का हाँ। एक सुई? देखो, चलो, मेरे भाई, को दिक्कत है भैया? नहीं, नहीं। हाँ? कोनो दिक्कत है कि नहीं? अब कुछ बात नहीं। कुछ नहीं। हाँ, बिल्कुल ठीक ठाक। भले से। बिल्कुल ठीक भैया। करिए ना, छो, वहीं सुइया लगा, हाँ। वह हल्का पिरात है। इतना बड़ा रहा सुइया? वो तना बड़ा। हाँ, धई के पियलिन, तन दे खड़ा गोबरा जुरता है। हम कहन, "वाह भाई, पैसा।" भले से पैसा लग गया, लेकिन पैसा ना हो तो 50,000 के क्या सुई लग? अरे भैया, हम तारी योगदान माने। तब गोड़ पकड़ लो गोबरे। हाँ। तोरे चलते अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, कौनो बात ना है। अब सुनो। तू भगवान हमार खड़ा हो गयो। हाँ। हाँ। अरे, नहीं, चलते अरे, चलो, फुफ्फा, कौनो बात ना है। एहसान हम जिंदगी भर ना भुलाब। ऐसा है हाँ। कि अब हम चलित है और कल यहाँ जब आयो घरा, हाँ। तो 50,000 वाला लेके चला आयो। नहीं तो भाई हम कहाँ दे पाए 50,000? तो अबहीं ना दे पइबो, तो जैसे एंगेजमेंटवा है परसों। तो एंगेजमेंटवा अपने हिसाब से हैंडल कर लिहो, हमरे पास पैसा कहाँ है भाई, भाई? तो कहाँ से तरह ओमा 5 लाख लागत है फुफ्फा। सुनो बा। हाँ। अब जैसे तोहार शादी ब्याह हो जाई, हाँ। तो एक जन का हम फिट कियान है लखनऊ जाए वाला, एक जन के साथे गोबरे के पठाई वहीं, 120 रुपया रोज देहैं और खाना देहैं, तब वो कमाई गोबरा, तब पैसा इकट्ठा करब, तब अरे यार, 120 रुपया, 3000 रुपया महीना, 12 से तो 32 से तो ई कब पूर हुई? तोहरे पैसे में ना आई है, पूर होई तब नहीं लिहो। काम चला भैया, दे दो। अच्छा, तब ठीक है। दीदी, हाँ? बैगिया लाओ, हम निकरी। नहीं। अब बैठते हो ना है। अब चली, अब चली, अब ना रुकब, हाँ? नहीं, नहीं। अब चली था। तू सुबेरे कह रहा है, पिछला हरे चला जाओ। अब भाई, एक दिन रुको, भाई, तो ठिकाने न पर रात बिरात गुजर जाई तब। हाँ, अब भेटाई लियो। छोट भाई हुए तो हाँ। अरे फुफ्फा, जाई दियो, हमें काहे का चाहिन, क्यों जाई ना? नहीं, अब हम नहीं जाई। अच्छा भैया, ये बताओ, या तो नीक नहीं लागत हमरे यहाँ? अरे तब नीक लागत तो हम तो अपन घर द्वार देखी आए ना, तब से हुआ सब का तो वहीं टिका हो। अरे तो वैसे कौन बात? खजूर पजूर अम्मा रहब ले जाई दी लड़के खाए। जा तनी भर ना, का? वो दुकनिया से बर्गर ले आओ। हाँ। और का और खाबो? हम नाई खाबो का कुल। नहीं खाई लियो। सब का खाबो? हम नाई खाबो। फुलकिया तल लियो ना। लाओ भैया का दे दो, खा लें। जाओ, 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 जाओ। नात बात के सेवा करो। तनिको अकिल नाई है तोरे सबके, बतावत बतावत का बताई, हमार वाला जात है बुद्धि। गोबरा से कह दो, चप्पल एक ठो मंगा दियो, नंगे गोड़वा चली था, नाई ठीक परत है। अब कहाँ से वह बेच दी जो हम ठिकाने किडनी का हो तो हुआ। 5 रुपया बचा रहा। अरे तो ले आवे ना। तो उधार दी हो, नाई दी ना। मोहम्मद तुम्हारी पटक के वहीं। बरकत है मेरे सबसे ना, कहते हैं सारे बेईमान है, वो हरामी वो दुकानदार वो है सार ना। एक बाजी उधार लाए, नाई दिहन वो बिटिया के चप्पलवा। नहीं, तब चली थे फुफ्फा, अब हम, अब चली थे, हाँ। मुँह में जाए ना जाए। हमरे लोग नात बात के बहुत इज्जत करित है। हाँ। हाँ, जब हम पठाई तो हैं, हाँ। तब तू जायो इज्जत से भैया। तो कब पठाइबो? अब सुबेरे पठाई दिया। अच्छा चलो ठीक है यार, हमें वल्ले बैठे दो भैया, बहुत जो का हमरे का चाहिए है। हाँ। और फुलकिया खाए हाँ, तलवा के भेजवा दियो, खाए ली थे। ठीक है। थुनिया लगाए दे ना, अब जानो घरा रुक जाई भैया, नहीं गिरा जात रहा। का करत हो हियाँ? ये बाबू घर गिरा रहा तो हमका थुनी लगाई। आराम तोहरे के नहा। हाँ। एक ठो काम है। कौन काम है बताओ? हमरे घर आई। हाँ। तू चलाओ। चलाई। का करे चलाइबो? हाँ तो बताओ, ई मतलब? ई खातिर चलाओ कि तू बैंक के अधिकारी बन के, अच्छा। फील्ड अफसर, हाँ, हाँ। आओ हमें डांटो फटकारो। हाँ। और 50,000 कह दियो बैंक से कर्जा लिहा रहे हो, के दी तोहार बाप। हाँ, सही। और पैसा आज दियो, हाँ। नहीं घरा नीलाम हो जाई। सही। हाँ? ठीक। और बहुत कस के दबाव डाले। हाँ, हाँ। और हमें मैं हम तुम्हें 2000 रुपया दे, 48,000 हमें घुमा दियो। ठीक। ठीक है? ठीक, ठीक। अब्बे आओ तत्काल है हमरे पीछे। हाँ, बस थोड़ी पीछे आए थे। भैया बिलान दास, अरे कितना सोइबो, तू तो बिल्कुल वो हो गयो। का भाई फुफ्फा, चली तब, जाई तब? जाओ ना। फुलकिया चलो खाई लियो। गोहराई बिटिया के ही ले आवे। ना, यही चाहे बुला लियो, चाहे चलो वही खाई ली। हाँ? आओ चली खाई लिया जाए। हे रिश्तेदार क्यों आएंगे? नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। साहेब हुए? साहेब हुए, बैंक वाले। का बात है? बैंक पांच चक्कर आए चुके हैं हम। हाँ। और घरे मिलते हो ना आई तू। हाँ। तो ऐसे आए आए चला जाई थे। और वहाँ हमरे चाप चढ़ा है कि ओका जमा करो। साहब, कमजोरी बहुत है हमरे, पैसा के व्यवस्था होई ना पावत। ना चलित है। ना, बैठो ही। हाँ, तब? कमजोरी उमजोरी हम तो ना देख पाई भाई। हाँ। ठीक है, वका जमा करो, नाहीं तो पुलिस हम बलाई थे, यही लागे आ तोहार घर नीलाम करवाए दिया। हाथ जोरी बाबू, हमरे एक ठो बिटिया बेटवा है, कौने दुनिया में रही है? बिटिया बेटवा हम नाहीं जिम्मेदार हैं। हाँ? लेव रहा तब नाहीं जाने रहा बिटिया बेटवा है। चले तो पप्पा। नहीं। अब मैं जाए जो लेट होत है। वका जमा बताई। जमा कह के आओ। नात बात के ऊपर मुसीबत पड़ा है। तू चली थे फुफ्फा, चली थे फुफ्फा। का बताई बिलान दास? देख लियो, बतवा लियो साहब से, हम जाई ना। अरे तनी पढ़े लिखे हो भैया, तो देख लियो कपिया के रुपया बढ़ा घटा। देखो, 50,000 रुपया इनके नाव है, और अब ती का जमा ना होई तो घर वर इनके नीलाम हो जाई। हाँ। बिगाड़ू पता बतासा नगर के बगल वाले गांव में अकील कटवा 50,000 अगर नहीं जमा करेंगे तो इनका घर आज अभी इसी वक्त पुलिस बुलाकर खाली कर दिया जाएगा। तो ये के लिखा है हो कलम से? अधिकारी लिखी नहीं। अच्छा, ये नीचे वाला साइनिया केकर हुआ? वो नहीं कहू। बैंक मैनेजर लिखिन होई। हाँ, तब होई, तब जैसे दे दियो ना, तब का करे, हम चली तब अपने। कहाँ से दे दी? हाँ? कहाँ से भाई, व्यवस्था हमरे लगा ना आई है, गोबरा रे। ना, हम ना रुकब। का भाई? अरे, ये का अपन दोसर फाट पड़ा भैया, कहाँ से घरा नीलाम हो जाई? तब हम कहाँ रहब? अब कहाँ रहा जाई, हमरे बेघर हो जाबे। भैया। तब जमा करवाओ का ए भैया। नहीं, हम भैया 100 नंबर पर पुलिस आवत थी। पप्पा, हाँ? का भय? वह जौन कर्जवा लिहा रहा। कर्जवा जौन लिए। हाँ। हम ते बीमार केतका हैं, कैसे लिहा रहा? ये का भैया? बीमार हैं भैया। हे, ए चुनाव लगा, फिर के निकल आवा रहा एक ठो। हाय रे बाप, वो चिराई फराई करवायन भैया, तब कि का? के कहते फुफ्फा 50,000 ले लियो? अरे पहले वो दिला मा छेद रहा, गेरा गहिर करत करत हलाई दी दिले मा। बा, फिर चोदी कहा दोस्त, नाही, पिरकी पहले निकरा, बड़ा होई गए। अब पिरकी निकरे तो अब पिरकी हो चाहे जौन होए, जैसे तब फुफ्फा हम चली था, हाँ, हमें चले ओका दियो। जमा करवाओ फट से। भैया, भैया। हमें इतना टाइम ना है तो रोना, रोना। ठीक है? दाढ़ी में हाथ काहे लगा चाहे भाई? तो हमें चाही तो चाही। भैया, हमार घर बचाए लियो। ठीक अब है? घर लीलाम हो जाए, हम कौने दुनिया में जाते तो लड़का लइका है। तनी भर सोचो, परसों हमारी एंगेजमेंट, हमरे पैसा कहाँ है? बता, 50,000 अब देखा तो दवाई भाई, के। कह दो भैया, कह अब दो। कहाँ से लाए बाबू, हमें जाए दियो। हे भैया, ए, बेटा, उठा लो भाई। अच्छा, कम से कम हमारे लोगन करे अपने बुआ के बारे में तो सोचो, तब कहाँ जाइए? कहाँ जाइए बुआ? कहाँ रही है भैया? कहाँ ही बुआ? बुआ तोहरे यहाँ गई। हाँ, और अरे, तब हुआँ चली गई। अब सुन पाई है, तुम्हें डाली है दुनिया भर गए हो, तो मरबो करी है कि दहेजरू मने तू नहीं। जो हम जाए नहीं पाए बाहर गया। हमरे ना है बाबू, पैसा ना है, तो बाप का हम कह दो भैया, कह दो करो। यार धरे तो हो भैया, झूठ का बोलत है यार। हमरे लड़कन के मुँह ताक लियो भैया। साहब, कौन में दिसे चली ना? वो आज न चल पाई, ना चल पाई, ना चल पाई, कुछ। कह दे। कह दो कोनो मेर भैया। पाँच चक्कर आए बहन, तो ऐसे चूतिया बन बन चला जाए। बेचारे कोनो मेर एक महीना तक टार दियो। ना ही चल पाई। हाँ। ना कह दे, हम तोरे ये हाथ लगाए थे। आज जान लो कि तहार अंतिम दिन है। हाँ। हाँ। अब पुलिस हमरे यहाँ ना भेजो, हाथ जोड़। अब ना देबो तो हम भेजब नहीं, आवत होई हैं। पुलिस से हमार बहुत जीव डरात है। या फोन मिला है कि आप यही हैं, बाद उनके खिलाफ। भैया बिलांदा, हाँ। दे दो कोनो मेर 50,000 बच्चा हमार, हम कौनो मेर तुम्हें लायक दिया, क्या है जहाँ से लायक दी। ये तोरे रिश्तेदार हो? हाँ। बढ़िया आदमी। हेलो साहब, तभी कब देबो, जैसे पैसा दे दी तब? पहले दियाबो यार, पहले वो कब देबो पप्पा, जैसे बता दियो। अब वह हम कमाए जाब तब ना। नहीं है, पहले व्यवस्था कर देबो। नहीं, हम जल्दी कौनो मेर के हाथ दी था तुम्हारा। काल परसों तक? हाँ। ठीक। हेलो, नाव काटो, नाव काटो हिला के। हाँ, लियो नाव। हाँ, तोहरे बैंक वाले जो होता रहे हमार। लिया, दे, लियो, बिगाड़। यही मेर ना काटो है, यही मेर काटो। हाँ, लियो, हाँ, जाओ। देखो तो ये इतना जो दिखावते हैं भाई, 5 दिन हो गए नहीं मिले, और आज गर्मी तक। पैसा तो हर दे जन फाजिल बा ना बोलो, चला जाओ। जाओ साहब, तू अपन काम करो, जाओ। करो, दिमाग खराब हो गया हमार। भैया, चूतिया समझे सारे। भैया, अरे यार, गलवा नाव कराओ यार, हमार दिमाग खराब है। नाक बात भगवान दिया है। हाँ, तो यही मेर दी। भैया मेरा। हाँ, वो सुनाई दिया, सुबह तहा सारे के तू घरे आवे, तो फिर ना लावे। तब भैया बहुत नीक है। हमरे सबका कितने देखो? तब। 50,000 तोहरे दबाव लगा दी। हाँ। ये नहीं बात दौलत, तू जो जिंदा हो। टाय टाय बोला थो ना। अच्छा है फुफ्फा। ए भैया, चलो वो फुलकिया बनाए। नहीं, नहीं, फुलकी नहीं खाई जाइए। हाँ, हाँ, नहीं, नहीं खा, नहीं, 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 नहीं खा। अरे, दू ठो खा लिया। नहीं खा, तो हम ये फुलकिया खाई जाए। प्यार से बना। नहीं, हम ये फुलकिया खाई चला जाबे। नहीं, तब रहे दो, रहे दो, तब ना खाए। नहीं, खा ले। अबे चला नहीं, तब वो हम जाए दे। तब वो जाब। नहीं, जा फुलका खा, चलो, खा लियो। जा भैया, जा फुलकी खा लियो, मेरे दांत दांत के बहुत सेवा करी था भैया। ये कैसे रहे, हम जान नहीं पाए इनमें। अरे सारे, उन्हें 2000 पर हम कमीशन दे के लान है, 4800 में आपन है सार। तब लेके आओ, हम जाइबो। जाओ तो कुछ जान पाइबो, बिगाड़ू जइहा, मर जइहा, तू कुछ नहीं कह पाइबो, को के लिए नहीं सीख पाइबो। मने हम तोहरे को सीखे ना लड़ चटाई पर ना जौन तू करत था। सिखा खाओ। ये को आइडिया बताओ, अब की का करे के? अब की? हाँ। अब के मुँह मूत का पूरा ले लिया जाए। मुँह मूत दी पैसा। वो तो हम नहीं मूत पाई। तब का करे? हे, इतना बड़ा मिर्चा खा लिया, सबके मुँह में मूता था सार। एक काम करो। हाँ। तुम्हारे बस की बात कुछ नहीं है। हाँ। हम फिर दूसरा जाल लगाई थे। ठीक है, तो लगाओ। जाए ना पाओ गोबरे। अगर चला गए, तब तोहरे जीव के जान लो काले है। ना जाए तो ना। हाँ, कौनो मियार, हाँ। चाहे गोड़ छान के रोके रहो, हम जब तक आइब ना जाए ना पाओ। तो जल्दी आयो। और फुलकिया खाए, यही लाओ फिर लटाओ। ठीक, ठीक, हाँ। जाओ। बड़ा तो होई गए, दिवाली वाला है, अब की हम ही एका कान खोद के यही दिवाली में इनका खाबे। का करत है चिया चिरौजिया? ये कनवा जे खरे हैं, खाए लायक भाई कि नहीं? यह कान खनेव खायो, और भुइफोर खनेव खायो। अरे चौदबैदा हो, कुछ कमाए के साग सब्जी लाओ खाओ। तो कहाँ चला जाई कमाए? कहाँ चला जाई? हूड़ गत होई गए, तुम्हें दियत मजे नहीं मिल गया था। बस जाई था यार, वहाँ कहीं नहीं पाई। एक काम कर दे, 1000 रुपया तो हम देवाई देबे। का करे के? करे की है कि हमरे घरा ते चला आओ, स्कूल के मास्टर बन के। अच्छा। हाँ, और कह दे, बिगाड़ू दिल्लगना नाम के इतना फीस बाकी है 3 साल के। हाँ। और इज्जत से दे दियो, नहीं लड़की के नाव काट के और भगाई दिया। और टाइट परा रहो, कितना हाथ गोड़ जोड़ब। हाँ। मगर तू बिल्कुल फार्म में रहो। हाँ? चलो ठीक है। और पैसा तुम्हें देवाई देबे। हाँ। 30,000 बतायो 3 साल का, 1000 तू ले लियो, 29,000 हमें बाद में घुमाई दियो। ठीक है? ठीक है, ठीक है। पिछवा आओ हमरे। बस आई था यार, हाँ। चलो। ठीक। बहुत लेट होता है, हमहू जाए घरे, फुफ्फा ना आए जाए। अब वही पप्पा अइबे नहीं करे हैं इनका। आ जाते जैसे हम निकर जाई। हाँ, चला जाओ ना, ये तब। तो। खाए पे भैया फुलकिया? हाँ, खाए में ना, अब चली थे फुफ्फा। अच्छा, अच्छा। हाँ। तो एक काम करो हाँ। कि सही मार के जाओ कि गोबरा से कह दी छोड़ दे हो घर। ना, चला जाबे। हैं? हम चला जाब साधन से। पैदल ना ठिकाई भाई। ना, ना, पैदल ना आए, ठीक लागत। पैदल ना, कैसे चला जाबे। भैया? लाओ, बैग वैग के व्यवस्था करवाओ। हाँ। अब चली थे, बहुत देर होत है और सब हो चुका बा। ओ, एक काम करो ना। का? बिगाड़ू भैया। नमस्कार। नमस्कार, और का हाल? बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो? वो फीसिया खत्ती आए ना भैया। अच्छा। चली थे फुफ्फा मा। नहीं भाई, तू तो जैसे जान पड़े कि उदमादा हो, चली थे नहीं तो फुफ्फा, तू बतवावा अपन, हम चली, बहुत देर होत है। अरे रुका रहा, फुफ्फा छोड़े देत है घरा तक तोहरे। हाँ, बस छोड़ दियो, ले मोटरसाइकिल है, छोड़ो ना, छोड़ो ना। पहुंचा दिया तोहरे। छोड़ो ना, हमें चले दियो। बैठो, बताई। का बात है? वो फीसिया जमा कर दियो भैया, आखिरी वार्निंग हम लेके आए ना। हाँ। नहीं तो मैं तोरे बिटिया के नाव काट के ना, भगा। नाव ना काटो बिटिया के हमरे। तो पैसा जमा करो। तो पैसा जमा कर देते अच्छा रोज में। ये तो ना हमरे लगे फुर्सत ना है, तू यही कही तो 3 साल गुजार दियो। अरे तब कहाँ जाई जान दे दी, जानत हमरे बहरे कमाए ला कोई ना है, एक ठो बिटिया एक ठो बेटवा है, तब तू नाई सबर कर सकत हो, और 2-4 महीना। भैया हम यह कह के ही तू यार स्कूल पूरा हमार धसाई दियो। मने हमरे नोही बिटिया के पढ़े स्कूल धसा जात है का? तब और का? मास्टर से मानना माना। 30,000 रुपया फीस होइ गए, 3 साल होइ गए बकाया का, तू कब जमा करबो? है, हमार भैया जमा करी है, भैया लगे ना रुपया है बहनी, अब ना एको रुपया ना है, हमरे लगे पैसा ना है। जो राख दे दिहन ना। अरे बिलान दास, तोहर बहिन होए भैया। अरे गोड़वा छोड़बो फुफ्फा, काहे तू भागे भागे करत हो, भागो ना। अब ये खाली जमा कर दो, फिर अरे तो परसों हमार जनते एंगेजमेंट है, कहाँ पैसा? अरे कह दे बच्चा हमार, कह ना आए है, अब हमरे ना आए है। दे दो कोनो मेर का। दे दो भैया। और वो हो 50,000वा, और ये 30, कितना हो? 30,000 यार। 30,000। इहो 30,000वा। अच्छा भैया, तू नहीं सोचते तोहार बहन पढ़ाई लिखाई। एक हफ्ता में तोहार पैसा तोहरे घरे पहुंचाई देबे। ना है हमरे। हाँ, कह दो कोनो मेर भैया। ना है, गोबर छोड़वा दो, हम निकरिए से पट्टे से। हाँ? तू अपन देख लो कोनो मेर का। भैया ना। अरे बैठा यार, काहे भागा जात हो? हम ना जाए देबे, हमार पैसा पहले जमा करो तो हम जाए देबे। हाँ। अरे भाई, जब कुल यही खर्चा कर दे तो हमरे बचे का हो? कौन में तहन नात बात है भैया कि अपने रिश्तेदार का ना हेल्प कर सकते? ऐसे में ना औकात देखबे सारे, पैसा का औकात देखबे। ला मोबाइल सारे मारी, ला, हरामी सारे नहीं कर। मिल जाए लागत है। देखो मास्टर साहब, तू हमरे नात बात का हल्के में ना लियो। ठोस ठोस रिश्तेदार हैं हमारे। कब देबो? या देख, हाँ? कब देबो? एक हफ्ता के अंदर सब दे देब तोहर पैसा। नहीं तो हमें परसों काम है ना। हाँ, परसों तो वही कह दिया कोनो मेर के हम। 60,000 के परसों काम। हाँ। परसों हो कह दिया, कह दिया, उल्टा सीधा कोनो मेर। है गए 30। निकल सारे, भाग। ई कौन तरीका हो? नहीं पढ़े आई तो हम ऐसे मार के भगा। नहीं, नहीं, मारे ना बिटिया। मार दो मेरे दीदी के, पकवाए दे, तुम्हें का बताए दे। हाँ। 3 साल पर फीस दी नहीं, और तका तका भगावत है। और सुतारे पढ़ाओ लिखाओ, जानकारी बाढ़ है। अरे यार। अब पैसा तो हाथ 3 साल का पैड हो गया। कौन कोर्स करत थी हो? हाँ? कौन कोर्स? अरे यार भाई, नौमा पढ़ा थी भैया। अब एक कोर्स बाकी है। तो ये इतनी जवान हुई कि भाई नौमा ही हो? ए, नहीं, नौमा ही नहीं लिखवाओ तो असल बात ये रहा ना कि जैसे दुलारी रही, बुआ तोर घर से बाहर ना जाए। ठीक है, देखो नौमा ही अबलिक शादी ब्याह कर देते तो खिलौती। सुनो पहले। का बताई बिलान दास, तोहरे मुँह से नाहीं शोभा देत है सब बात भाई। नहीं, हम शहर में रही थे ना, तो वही कुछ चलत है। अरे, अब जैसे खवाए तू का बैठा हो, मास्टर साहब, निकलो, चलो निकलो। जा, जा भैया। जा। ए, निकल रे। वो चल। फटफटिया तोरे रिश्तेदार है। हमरे रिश्तेदार खर खर। हाँ, हाँ, खर खर। सबके पास पैसा है। ओ, अब एक काम करो, कुछ ना, अब टाइम नहीं रहेगा, बैग मंगाओ। हाँ, हम निकरी। गोबरा कहाँ गवा? गोहरा गोबरा तो बैग वाला आवे। गोबरा, ए गोबरा, भैया कहिया बैग वाला ही ए बप्पा, हैं? हाँ? बेकार होई गे कुल। कब? ई का किस रे? पैंटे बनरा उठाए ले गवा, छाट के फैलाए ले। जुआ का शरम नाई लागत, यहीं बहिनी बैठी सार कच्छा पहिर का। एक के पैंट आप का करी? बिलान दास जुआ का तो ठीक। हाँ। ई लड़का नाई ठीक। पता नहीं कौने नक्षत्र में पैदा होइ गया रहा, हाँ। ये वो भूज डारी साला। हाँ। हाँ। रोज एक ना एक परपंच पेले रही। हाँ, तब ठीक है, तब का करी जब ले आ गए हो? लाओ, बैगवा ले आओ, हम जाई। तब तो ऐसे चड्ढे में घूमो। बैगवा ले आओ, हम जाई। ऐसे तो चड्ढे में घूमो। बैगवा ले आओ, हम जाई। एकदम से जीव कच्चा भइल बा। अरे, पैंटिया कैसे दे दिया भाई यार? अरे, हमें संजय के बर्थडे में जाए के दोस्त के दे दो भैया। नहीं, नहीं, पैंट कैसे दे दिया? हम का पहिरब? दूसरा का है? अरे, हमें निकरे खान का पहिरब? और पिल्लो ना हो जाए कोई तो है। पिल्ला तो अब तो पैंटिया मिली तब तो कुल कमवा करब। चड्ढे में कहाँ, कहाँ? पहले पिल्ले वाले आओ, तब बर्थडे सड्डे बाद में जाए। अरे ठीक है। ये लिए ना, सुनो। हाँ। भैया क्या देर होते घरा। आओ, एक काम करो, पैंटिया ले लियो और पिल्ला वाले कौन पैंटिया ले लिया है? अरे तोरे हम पैंट नहीं देबै। पैसा है बाबू, तू खरीद लेबो भैया यार। तो पैंटिया हम जाए, हमरे एक पैंटिया से देखा तो यार, झौ, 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 झौ करे हो तोरे सबे। बतिया सुन ले खरीदे पप्पा। नहीं है। पैंटवा तू दे दियो। हाँ। लड़का हमार पहिर के जाए, पिल्ला वाले आवे। हाँ। और फिर तोहार पैंटिया दे दी, बस अपन बैग ले लियो, हाँ, घरे निकल जाओ। तो कितना देर में आई? कितना देर लागा? 5 मिनट मुश्किल से। बस कहाँ से लावे? ऑर्डर दिहा रहा ना, आई गवा है पिल्लवा। अच्छा, वहीं चौराहा लेके आए। हाँ, वहीं बतासा जो चौराहा पर है। तो एक काम करो, पैंटिया हम दे दी थे। हाँ। और जहाँ जुरता है आवे। जुरता है आवे। हम हो का नहीं करे और फिर ना। पहन लियो, हाँ। अपन बैग ले लो, मोटरसाइकिल पे बैठो, फर्र दे तोरे घरे कह दी। बस, बस। हाँ। ले पैंट ले भाई। बेल्ट लगा लियो, ढील परी को बेल्ट, हाँ, ये 30 नंबर में असल में है ना? हाँ, तो बेल्ट लगा लियो। ए भैया, चड्ढिया केतना फिट पहिरे। ए भैया, हम चड्ढी हो चाहिए। अरे सार, चड्ढिया दे दे तो पहिरब का सार? मने नंगे रही है। निहायत बेशरम होई गो चूतिया। हमार पहले ना। तब कहाँ बदलबो इसी? दे दो भैया। हेलो, एक काम करो, परपंच ना करो और पहिर लियो और जाओ। और जल्दी आयो, हाँ। 10 मिनट में, हाँ। जाइत हम, जाइत हम। पहिर ले, पहिर ले। वैसे? हाँ। जा। तब ना हो तो आराम ही कर लो जोली भैया। अब का आराम कर ली, 10 मिनट में आवत हम निकरी, आराम आराम ना करब, यहीं बैठा रहबे। हाँ। हाँ। तब जाओ देखो बैगवा ले आओ जोली। हाँ, हाँ, बैगवा ले आओ। खुटिया टांगा रहा। लाइन आए बे गया भाई। अरे लावत होई, जैसे हे बप्पा, बैगवा हइये नहीं बा घरा में हियाँ। अरे बैगवा ना आए है। पूरा ये डरन कहूँ मिलबे नहीं करत बाटे। अरे जवन बरंदवा में खुटिया रहा, वही खुटिया पर टांगा रहा। अरे दियकिन पूरा घर देख डरन कहूँ नहीं मिला, पता नहीं का होइगा बैगवा। तो बैगवा क्या उठाए ले गया? अरे बैगवा में बहुत पैसा रहा भाई। हाँ। 3 लाख रुपया रहा। मेहरारू के चीज लाए रहन, अंगूठी पहिरावे, गिफ्ट लाए रहन, तमाम चीज। तो बप्पा के ले अरे तो तुम्हें पहले बताई दे के हम ओका संभाल के धई दी। 4-5 लाख रुपए के सामान रहा अम्मा। हाय रे बाप, गोबरा ना ले गए हुआ हो? पूछो, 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 देर ना लगाओ भाई। लगा। कह दो आवे जल्दी, हम निकरी। हेलो। हेलो। गोबरे। हाँ पप्पा। ये बताओ, तू भैया वाला बैगवा ले गए हो? हैंड फ्री कर लो, बताए दो, उन्हों सुन लिया ही लागे। हाँ, हाँ, का बा गोबरे भैया? तो भैया, एक ठो बात रहा ना। का हो? हम जाई था लुधियाना, बैगवा लिहाए ना तारो पे, अरे। तो लेके जाई। अरे तो बैगवा दई जाओ, अम्मा सामान धरा है रे। सामान कुल हम खाए लिया ना, 3 लाख रुपया रह के जमा कर देना अपने खाता में। अब चलाओ, बहुत देख लो कौन मेरे बात करते भाई, हमें काम है पैसा कितना, हम कहाँ से लेंगे? चलो और कहाँ जमा कर दियो भैया? अपने खाता में हम जमा कर देना, हम तोहरे सबसे ना मतलब है, कौनो हम जाई। देखो बप्पा। कहाँ जात हो? वहीं लुधियाना। अरे तो गोबरे चला ना, हम पटक के मारब तोहे, रस्तों मारी डारब, हमार लुधियाना बहुत पहचान है उनसे। नहीं। सिख लोग से। पैसा खातिर लड़का के ना मारो। हम वही मार के बहुआए दिया सार तो है। नहीं भैया। हम जाए थे तो हैदराबाद, लुधियाना लाल पकड़े तब जाओ। अरे तो चलो। हैदराबाद है, घिर्रा घिर्रा मारो तो हमार पैसा कह दो लेके आवे। शहर के नाम ना बताओ, कहाँ जाबा है? ई काओ, ई काओ, ई काओ। तब ठीक है, तब ठीक है, हम अलग जाए। हाँ। हे गोबर हे, काटे ना फोनवा का बताई दी था। हेलो? कट गया। हमार पैसा दियो बस। तब कहाँ पाई पैसा? कहाँ पाई तो हमार उतना रुपया तोरे से बाहर कर दियो। तब लड़का गलती के तब मने हम सजा भुगती। अब हम जाबे FIR कह दे भाई। बड़ा हरामी है गोबरा, लइके चला गया ये भाई। बताओ, FIR कह देबो, तब मने तोहार सगे फुफ्फा होई, कितना बदनामी होई। तोहरे घरे हम आए के ना बहुत बड़ी गलती किहन। ये हमें फुफ्फा के ना मुँह में नाई मुते चाहे, कसम से बताई था तुम्हें। फाजिल बात ना बोल। चलो, हमरे 2 बीघा लिखो हमरे नाम। कहाँ 2 बीघा लिखी? खिया। अरे भैया। तो ना लिखब हम। तो हमरे घरे आए ना, सब पटक के मारब तुम्हें। जान चला जाए, मगर खेत और नाई बिकाई। दिखाई ना पड़े वैसी। अब वो हमरे घर का हुई, अब उन्हों का बजाय को चित है, पर रुकी रहा है। तो बुआ का लिए हैं, अम्मी हमार का लिए हैं, तो तो पैसा तो हमने सब तो खायो। अब हम तो एक काम करो, जो भैया दियो का हमार पैसा दियो। तब कहाँ से दी पैसा? भैया ही नहीं तब। ले लियो वका तू। तो चलो हमहीं लागे छोड़ के आओ घरे पैंट खरीद के। ले जाओ हे बप्पा, ले जाओ, छोड़। कहाँ तेल है गाड़ी मा? अरे यार, तोहरे तेल ना है मोटरसाइकिल में यार? नाहीं है तेल हमरे। वो 20 रुपए डाल के तो ऐसे भरायन है। अब साइकिल वो पंचर बाटे। साइकिल वो पंचर है। वो साली है दिन भर कूदा रही है, काटे घुसर गवा चक्कवा मा। का? तू जाओ कहूँ हमरे इलाका में दिखाई पड़े हो, तो तोहरे मुँह मा ना मूत देन तो कहो, जाए दियो हमें घर तब बताइत है हम। हाँ? आइ गए सार तो इन्हें सार का पटक के मारब हरामी साले, बताओ। अब हम पैदल कच्छा में यहाँ घरे जाई। सार लूट के बहाई भी, बताओ, 3 लाख रुपया जेवर और वैसे 1,80,000 तक दे चुकन। हरामी सारे, या जाने तो हम अइबे ना करी कब्बो। चूतिया हरामी साला।